बहू, आज तुम्हारी पहली रसोई है, आज तुम क्या बनाओगी? जो आप बोलेंगी मम्मी, मैं सब कुछ बना लेती हूँ। शाबाश बहू, तुम तो बहुत ही अच्छी हो, बड़ी बहू को तो कुछ भी नहीं आता है। माँ जी, मुझे गाना भी बहुत अच्छा आता है, मैं सुनाऊँ क्या? नेकी, वो भी पूछ पूछ के? अरे सुनाओ। सास बहू की हुई लड़ाई, टूटे प्लेट कड़ाही, धमाका हो गया, धमाका हो गया। करैला से कड़वी हमार बूढ़ा, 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 हमार बूढ़ा हो हमार बूढ़ा, करैला से कड़वी हमार बूढ़ा। वाह बहू वाह, तुम तो बहुत बढ़िया गाना सुना रही हो। लग रहा है सारा गाना हमारे ऊपर ही लेके आई हो। बहुत अच्छा। मैं तो सोची थी तुम अच्छी बहू हो, अरे तुम तो बड़ी खतरनाक लग रही हो मुझे। माँ जी, आप तो गुस्सा हो गई, आप तो गुस्सा हो गई, इसलिए मैं आपसे पूछ के ही गाना सुनाया था। माँ जी, आप गुस्सा हो गई। ये तो बड़ी बहू की भी अम्मा आई है।